करे सारे वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। चोरी करे चलत है, अगर पकड़ाई अब तब? अरे सरऊ, चुपचाप चलबे तब ना पकड़ाबे, चिल्लाबे त पकड़ाबे करबे। भाई देख, आज हम पहिले दिन चोरी करे निकलल है, कत्तो पकड़ान जाई। नहीं, हम बहुत बड़का सरऊ चोर है, हम दूसरे दिन निकरा ही आज। करे सारे झिंगना, उ तो घर में सिक्योरिटी गार्ड बैठल बा। जागत हो कि सुतल हो? पता नहीं सारे। चल धीरे धीरे, जौन होई तौन देखल जाई। अरे, अरे, अरे। चोरी कर जाते हो, कहाँ जाते हो? अरे सारे चूतिया, देखा था सिक्योरिटी गार्ड बैठा हो गेटे पे, तब वो सारे चोरी कर जाता तूने। तो का करी? अरे चोरी करे को सारे पिछवाड़े जाने। पिछवाड़े कहीं रास्ता हो? रास्ता तो ना हो, बाकी चल हम ताला खोल देते हैं, बाकी हलिया। ठीक हो, खोला। ठीक जा। ऐसा गार्ड का हो गार्ड साहब, केवड़िया खुलबा? बस, बस, आई है, आई है। आवा, चल, हल, जल्दी हल। तूने सारे चूतिया है, आगे थोड़ा चोरी कर हलियाला। ए, सुन, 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 सुन। का? तूने सारे हमरे मालिक के घर में चोरी करे आया है ना? अरे यार, हमें का मालूम तोहर मालिक हैं कि केकर मालिक हैं? तो भाई, ये घर हमरे मालिक के हो। तब ठीक हो, तोरे मालिक के घर में आई चोरी करे। तो हमारे में कौन फायदा होई? तोहर कौन फायदा होई? साला हमार फायदा हो जाना होई, तुम चोरिया काहे बदे करवावत है? ए साले, ए, रुक, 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 रुक। अब का मर्दवा चिल्लात है? अबे तूने हमरे मालिक के घर में चोरिया करे जाते ना? अरे हाँ भैया। अरे यार, हमें तनख्वाह देले सिक्योरिटी गार्ड के, तूने चोरी करे हला ले, जब हमें कुछ देवे ना करो तो हमें फायदा कौन होई चोरिया कराए? हमने करे दे, देखा बोला जिन ढेर। जो अच्छा कल हम खड़ा होके लखा जी देखी क्यों आवे ने। कोई यार, एक ठे पेटी देखात हो, लेकिन ओकर चबिया कहाँ बा? अब चबिया का करबे? अरे भैया, चबिया देबे तब पेटिया खोलब। सही कहते, अगर पेटी उठा ले जाबे तो हमरे मालिक के बहुत घाटा होई। हाँ। हाँ, वो अलमारी पे चाबी हो जो ले ले। ठीक हो। पेटी तोरा और मत सारे लोगन। ए मालिक। का है रे? हम तोहरे लगे जात रहे। बताओ का है? अपने घर में चोर हलल हैं। चोर हलल हैं? हाँ। करे सारे तैयार का करत है? तोहे बतावे आया और का करत है? अबहीं सरऊ कलिया हम नई पेटी खरीद के लाए हैं, जो सारे जल्दी नोने तलवा तोड़ दइहैं। तलवा ना तोड़ पइहैं। काहे? हम बताए ही मालिक नई पेटी खरीद के लाए हैं, ओके तोड़े ताड़ा मत, बल्कि ये चाबी लगा खोल ला। करे सारे ते कमन सिक्योरिटी गार्ड है, दौड़ के चल, नहीं तो कुल भाग जाइए उन्ने।